पियास के मारे एकदम जीव निकरत रहा हमार। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, गए रहन गेहूं काटे, आ एतना जोर हमरे घाम लाग रहा बहिनी, एतना जोर घाम लाग रहा कि एकदम पियास के मारे जीव निकरा जात रहा। देखती है बहिनी, पहुँचता एक बाल्टी पानी घींच लिहन। आ फूंका परे जाए बहिनी, वैसे घमवे होत बाटे कि आधा घंटा घामे में रुक जा बहिनी, त जैसे जीव निकरई लागत है। आ खैर बहिनी, चारे छह दिन के कटिया बाटे, घाम लखा जाए तो कैसे काम चले? देखत है बहिनी, हमरे गाँव का सब मनई एकदम मामा झोर कई के एकदम जुटि गवाए हैं काटे। हाँ बहिनी, यही झोंक में हमरे सब हाली हाली काट ली, दाई ली। अब तब के बहिनी मौसम अब की बहुत खराब देखात बा, आजे मझे मझे बदरी भई रही। हाँ बहिनी, जब खेती किसानी बाटे त करइन का परे, घाम सीत देखे थोड़ा काम चले। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे मोरी माई हो, दखिनाही का होइगा बहिनी, बीछी उछी त नाहीं छेद लिहिस? अरे का भा दखिनाही, का भा? जिज्जी हो, हे जिज्जी। अरे रुकि जा रे दखिनाही, रुकि जा, का हमरे खपड़िया चढ़ि जाबी तबै मनबी? का वा, कवन आफत आइ गए बहिनी, मार आंधी तूफान भय है? हे बड़की जिज्जी, अम्मा जवन अपने नैहरवा नेउतवा नाय करे गए हैं? हाँ, त का भा बहिनी, दुल्हनिया भाग गए का? अरे नाही जिज्जी। तब का होई गे रे दखिनाही, दुल्हवा भाग गा? अरे नाही जिज्जी। अरे बहिनी, तब कवन आफत आइ गए, मार आंधी तूफान भय है? हे नाही तब का होई गवा? जिज्जी हो, अम्मा खतवा मा से 10,000 रुपया निकारे हैं। 10,000? अरे बहिनी, 10,000 निकाल के का करिहैं बूढ़ा? मानत हई बहिनी, 100-200 का तसला मिल जाए एक ठू, और 700-800 का एक ठू टंकी मिल जाए। अवचा धराई दिए ताई गिफ्ट हम देहेन हई मन का, पंखा त हम खुदे खरीद के दे देहे हई दिए ताई। तब बहिनी 10,000 काव करिहैं बूढ़ा निकाल के? पता ना जीजी काव करिहैं बूढ़ा, एका हम नाहीं जानित, लेकिन बूढ़ा खाता मा से 10,000 निकरी बाटे। लेकिन तै कैसे जानत है दखिनाही कि बूढ़ा खाता मा से 10,000 निकरी बा? अरे जीजी भुलाई गयू, हमरे मोबाइलिया में त बूढ़ा का आधार कार्ड वाला लिंक भवा बा। बूढ़ा खतवा मा से चाहे पैसवा निकरत है और चाहे पैसवा आवत है, तुरंत मैसेजवा हमरे मोबाइलिया में आ जात है। अच्छा हाँ हाँ, तोरे नंबरवा त फिट कराए रहन हुआ। बतावा जीजी, न्यूनतम खाली 1,000-2,000 के खर्चा रही ही, त बूढ़ा का 10,000 निकाले कवन जरूरत रही? नेवता खर्चा? कौने नेवता खर्चा दखिनहा जीजी? अरे बहिनी, वही बूढ़ा के नैहरवा जहाँ नेवतवा परा बाटे, 1,000-2,000 के खर्चा बाटे, और बूढ़ा 10,000 निकाल के लइ गए हैं। अम्मा पैसा निकाल के लइ गए हैं? अरे जीजी, हम तो चमेलिया के बप्पा से मांग के खुदे 5,000 बूढ़ा के देहे हैं, तब का करे बूढ़ा अपने खतवा मा से पैसा निकाले हैं? का कहे? 5,000 तू देहे है बूढ़ा का? हाँ जीजी, अम्मा कहे लागी कि नैहरे हमरे नेवता परा बाटे, अब अपन दे दिया जा खर्चा, तो चमेलिया के बप्पा दिही नहीं 5,000। भाग, झूठ तो नहीं बोलत है? अरे नाही जीजी, झूठ का करे बोलब, फोन लगा पूछ लिया बूढ़ा के लगा। तब बहिनी, पंखा हम खरीद के देहे रहन है, गिफ्ट हम अपने लग से देहे रहन, और 2,000 रुपया दखिनाही देहे रही ही। तब ई काव करे ताई बूढ़ा 10,000 निकाल लिहिन? पता नाई जीजी काहे निकाल लिहिन। अब हे दखिनाही, बिट्टू खियाँ से तो रहत है नेवतवा मामा खियाँ से, हमरी जानू नहु तो गई है नेवतवा करे मामा खियाँ। हाँ जीजी गई तो हई, कल यहाँ अम्मा हियाँ से निकरिन ही, त बिट्टी वनहु बजरिया मिलिन ही, त सथवे गईन ही। कहूँ दखिनाही, बिट्टिन त ना पैसवा निकरवाए लिहिन? अरे हाँ जीजी, सही कहत यहा, वनही का गुण हुए, हमका लागत बा वनही निकरवाए हैं पैसवा। ना बूढ़ा कवन कामे रहा 10,000 रुपया के जौन 10,000 निकरी है। नाही दखिनहा बहिनी, यस केहू काहे लायक नाय न जानियो, अब न निकारे हुए, तो इहे कहिहैं कि हमार भौजैया, देखा, हमार भौजैया हमका चोरी लगावत है। हाँ जीजी, बात सही कहती है, ऐसे काहे वाहे लायक नाय। अब तो जीजी अम्मा अइहैं तबे पता चले कि पैसा के निकारे बा। की जान बहिनी बूढ़ा खुदे निकरवाए हुए अपने बिटिया उटिया के दिए ताई, तब का करबू? ई तो जीजी जब अम्मा अइहैं तबे पता चले जानियो। बतावा भला, खेत जोतावे के रहा, केतना चिरौरी किहन बूढ़ा से कि अम्मा पैसवा निकाल के दे दिया अपने खतवा मा से, लेकिन जब कहा बुढ़िया देहे हुए, एक तो चवन्नी ना निकाल के दिहिसी। अहो, 10-10 हजार रुपया इकट्ठे उड़ाए दिहिन, का जानी कवन इनके आफत आई रही। जीजी, ये अपने सबके चिल्लाने कुछ हुए ना जानियो, जब अम्मा अइहैं तबे बात फाइनल हुए। आवे दिया बूढ़ा का, आज तो सदिया पारे होई के बिहान अउबे करिहैं, तब खुदे बतिया साफ होई जाए। अच्छा हे जीजी, अभी कुल टेंशन छोड़ा, चला खाना बन गया बा, परस दी, चला खाई लिया सब जने। हाँ बहिनी, भूख बहुत कस के लाग बा, चला परसा खाई, जौन होए तौन देखा जाए, है नहीं तब। लेकिन ये बूढ़ा टूढ़ा करे के नाहीं चाही, बिना बताए 10-10 हजार रुपया उड़ाए दिही जवन। अब कौनो काम लाग जात घरे, तो ऐसे रिरिया के रह जा, लेकिन बूढ़े के निकरती नहीं। अब का जानी कहाँ 10,000 रुपया कौन आफत आई रही निकाल लिही बूढ़ा, कौने गौ पंथ में डाल दिही। शांत रहा जीजी, चुपाई मारा, अब बूढ़ा अइहैं तबे पता चले, का करे परेशान होती है झूठ है। फोनवा तो नाहीं करे लायक बा जीजी कि फोन कइके पूछ लिया जाए। अब अम्मा का आदत जनती नहीं है, अब वहीं चिल्लाए न लागे। अब मामी वामी होइहैं, मौसी वौसी होइहैं, सब जनी कहिहैं कि हे देखा, इनके पतोहिया बड़ी खराब ही है, चोरी लगावती है इनका। का करे फोन करा जाए, बिहान तो अउबे करिहैं बूढ़ा, कहूँ वहीं चली ना जइहैं कहूँ, बिहान घर ही नहीं है तो यहीं फैसला होए। अब्बे फोन करा जाए ना तो बुढ़िया काऊ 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 लगाए वही फोनवा मा, कौनो फायदा वायदा बाय ना फोन किहे। सही कहत हा जीजी, बूढ़ा जब बोले लागत ही ना तो इहे मन कहत है कि बाज जाए, लेकिन बहुत कंट्रोल कइके जल्दी चुपाई मारे रही थी। अबकी बूढ़ा हमरे मुँहे लगिहैं ना दखिनाही, तो हम लखब ना कि बूढ़ा हुए के हुए, अबकी हम बाज परब। अब पटक दियब यही अंगना में बूढ़ा का, इहो जान लेइहैं। अब अगर झिनकू क बप्पा बीचे में बोले, तब फिर वनहु क भद्दरा उतार लियब, इहो जान लेइहैं। हो तोहरे माई कई बोले ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया नाई। तोहरे माई कई बोले ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया नाई। अरे बहिनी, सबेरे से इंतजार करत हई, अबहिन बूढ़ा आई ना। गोहूँ गयन काटि आयन, बाँधि आयन, आइ के खाना खाइ लिहन, एक नींद मारि लिहन, अबहीं तक बूढ़ा ना आई बहिनी। एक तो बहिनी केहू का अगोरत रहा अउ जल्दी से आवत नाई ना, त पितकुआ पे चढ़त है देहिया में अउर कुछु नाई। हे नाही त सबेरे से लखत है बूढ़ा अब आवे, अब आवे, अब बूढ़ा अबहीं निम्हरइन ना आवती है। लावा बहिनी फोन करी, पूछी निकरी कि नाई निकरी बूढ़ा अबहीं, कि वही नैहरवे में रहिहैं, नेउतवे खइहैं 4-6 दिन ले। हेलो, हाँ अम्मा प्रणाम, कहाँ पहुँचियो? अरे मटकाऊ, आवत हई, पहुँची हई चौरहवा पर ले, तू तो मारे है एकदम हमरे जियरा क नरक कइ देहे है। सबेरे से लइके 150 दाईं होइगा तुहे फोन करत। रोजे घरही रही त नाई एतना महातू। एक दिन की ताई नैहरे काव चली आन, मार फोने फोन, फोने फोन, मारे है एकदम अत्ती मचाई देहे है। मोहाई थी। अब के बतावे बहिनी बूढ़ा का कि हम तो खाली 10,000 रुपया क ताई फोनवा करत है हरदम हरदम। आ इनका बूढ़ा टूढ़ा का जानी के मोहाए। ए नाही तो। जबले रहा थी बहिनी तबले खपड़ी चाटे रहा थी, का जानी काव करे इनका मोहावे। हमरे तो बहिनी ई छरछरी परी बा कि आखिर 10,000 रुपया बूढ़ा किहिन का? पैसा के मारे हम हरदम हरदम फोन करत हई। अब बूढ़ा जानत है हमका मोहान है। हेलो, अरे कहाँ गयू मटका? बोलबू कुछ? हाँ अम्मा। अरे केथू ताई फोनवा किहे रहू मटका, कुछ बतउबू? अम्मा हम कहेन लावा पूछी देखी कहाँ पहुँची है, यही ताई फोनवा किहन है। जब से बहिरियान है घर से ना, तब से तू 50 दाई फोन करे है। कई दाई तुहे बताई, नकचात है, नकचात है। धरा फोनवा, अम्मा पहुँचे वाली है। हे अम्मा, अपने चौराहवा पहुँचियो ना, तो एक आध दर्जन केरा वेरा लेहे आयो। अहिया अम्मा, ये सैती ताजा ताजा अंगूर गिरा बाटे, 2-4 किलो अंगूरवा लेहे आयो। और हाँ, हे जीजी, हे सेबियो मंगा लिया, सेबियो। और हाँ अम्मा, 2-4 किलो सेबियो लेहे आयो, करैलैया लेहे आयो, मूंगफली लेहे आयो। हे जीजी, हे मैंगो जूस ये सैती बिकात हो, कह दे मैंगो जूस ले आई है। हाँ अम्मा, छोटकी ताई मैंगो जूस लेहे आयो। मटकाऊ नहीं के, और कुछ ना बाकी बाटे? कुछ बाकी हुए तो बताई दिया। नाही अम्मा, एतना ले आयो और बाद में बताओ। मटकाऊ नहीं के, जैसे लागत बा हुआँ हम सऊदिया से कमाई के लौटी है। यही ले आवा, वही ले आवा, सेब ले आवा, संतरा ले आवा, अंगूर ले आवा। दे है रुपया सब जनी, गिना तो दिही, यही ले आवा, वही ले आवा। का अम्मा, ओतना लइके गई कुल खर्चा होई गवा? कहा थई मटकी हमार देह ना जान, फोन धर, फोन धर, अब घरे आई थी तब बताई थी तहिका। ठीक बा अम्मा, फोन धरा थई, और जौन जौन कहे है लेहे आयो, नहीं हम गोहूँ वहूँ काटब ना, हमरे सब बताई दिया थई। हाँ, धरती है कि नहीं धरती है मटका फोनवा? अरे बहिनी, एतना सामान काव गिनाई दिहन, बूढ़ा त जर के कोयला होई गई। साल 2 साल पे लवाई कहा जात बा, तब हम बूढ़ा का आफत आई गई बाटे। हाँ, एतना पैसा लइके गए हैं, 10,000 रुपया निकाल के तब। अच्छा हे, बूढ़ा पहुँचे वाली हैं, जौन काम बाकी हुए फटाफट कइ लिया, नहीं पहुँचते बूढ़ा चिल्लाए के शुरू करिहैं। ए छोटकी, बर्तन वर्तन जौन छिछियान बा दलानी वलानी में, कुल लाइ के बटोर के जमा जमा लिया, बहार वहार डरावा, चौका उका लगाइ लिया, आ दुआर उआर तिनची बहार दिया, नहीं अब पहुँचते भाषण शुरू होइ जाए। ठीक बा जीजी, हम जाते ही अपन कइ लेबे, तुहू जा गोबर ओबर बहाइ लिया हाली से। आज सबेरा तो वही बहाए रहन है, पाथे वाथे रहन, लेकिन जौन भा बाटे जाते ही बहाए देबे, नहीं बुढ़िया कहे कि हम चली गए तो गोबरे नहीं बहाए हैं नेन, कल ही पारा बा। हे जीजी, तू गोहूँ काट के आए है, थकी होबू, तू आराम कइ लिया, हमरे सब जाते कुल काम कइ लेबे। ठीक बा बहिनी, थका त लागिन बाटे, करिहा पिरात बा, गोड़ पिरात बा, हाथ वाथ एकदम भंग होइ गवा बा। हाँ तो तू आराम कइ लिया जीजी, हमरे सब जाते काम कइ लिया, सोइ लिया। बताई बहिनी, जब से हमें ई पता चली बा कि बूढ़ा 10,000 निकाले हिन खाता मा से, तब से हमरे बहिनी चैन नाई ना, एकदम हमरे खाना नाई हजम हुअत बाटे कि आखिर बुढ़िया ई 10,000 रुपया निकारिस काहे। तो बहिनी, हमरे सब चाहे खटिया लागी रही, मरती रही, अब बूढ़ा से कह दी कि अम्मा 1,000-500 निकाल के दे दिया, तब बुढ़िया हरगिज लागे निकाल के दियती नाई। तब बूढ़ा 10,000 रुपया कैसे निकाल ली बहिनी? हमरे नाई समझे में आवत बा। छोड़ा हटावा बहिनी, ज्यादा टेंशन न लियब, नहीं कहूँ हार्ट अटैक वटैक आ जाए तो पैसा पैसा ही रह जाए, जेरो से चली जाए। है नहीं तो। बहुत जोर थका लग गए बा बहिनी, तिनची सोई ली। बहै पुरवैया कै लहरा, मैं तो सोई गयो बालम, बहई पुरवैया कई लहरा, मैं तो सोई गयो बालम। तही तो माई झूठै हमका लइके चलत है घरा। कहन बैठाए दे बस, अब चली जाई हम यही लागे अपने घरे छुट्टी। हाँ बुआ, लौटि जा, लौटि जा। जा बही बस आए बही, एक आध दुई बस बही आए, जा बैठ के चली जाए। कलुटाऊ नहीं के तुहे ज्यादा सकेती परि जात है, मेरे बिटिया वक्त देख के। एक्का दिन में केतना खाई लेत है। तोरे माई दादा चुकि जाए कुल का? मखिया बाल्टी वाल्टी पाए रहन, सीधा सामान कुल पाए रहन, कहन कि लइके जाबे अपन बढ़िया से धरब उठाउब, अपने बक्सा में धइ लेबे कुल। अबे मैं लइके गवाए हैं, पता नाय कहाँ धरे, कहाँ नाय। अब कहूँ जेठनियन के हाथे हमरे लाग गए त कुल गपत कइ दइहैं। वस रहत त जाई त अपना बक्सा में अपन कुल धइ लेत। अरे बहिनी, गवइहाँ लइके गवा नाय है घरा, वो धरिहैं सेजी के कहूँ जहाँ धरे के रहे। तू का इतना परेशान है? चला एक दिन घरे रहियो, तब बिहान अपन कलुआ कह देब लइ जाए बैठाए दे, चली जाऊ बसे पे। हम ना आउब दादी, हमार वैसे गोड़ पिरात बा, रात में बराती में जागा रहे और केत्ता देखे रहे, वैसे हमरे अंघई लागी बा, आँखी आँखी बंद होइ जाती बा। रात या करे ठऊ, तू ना लउबा त हम लाग बैठाए दियब। अब चुपाई मार के चला। ये बुआ अपने खेते के लगे पहुँच गयो, यह चना खेत देखाइला। करे हे माई, अबकी तो पूरा हर चना बोए है। ए तो बिटिया खर्चवा तो बा चना के, सबेरे तोहर भैया चना खात है सबसे पहिले। यही मारे बहिनी अबकी 1 बीघा चना बवाई दे है। अब फरउ बा खूब बढ़िया, अबकी चनवा एकदम झुझुनी लाग बा। अच्छा हे अम्मा, बिहान जब जाए लागब ना, त एक बोरिया हरहा उखाड़ के दइ दिहु, लेहे जाब अपने घरा। हमरे हरहा वरहा नाय बोआ बाटे, अपन भूज के खाबे। हाँ, हाँ बहिनी, उखरवाए देबे। कलुआ रे, बिहान सबेरे चला आए बोरिया लइके, एक बोरिया हरहा उखाड़ दे अपने बुआ के ताई। या का बोरिया, थोर के उहाव ना। हम बोहर हरहा उखाड़े ना आउब, बूढ़ी बताई दिए थे, हाँ, जेका लइके जाए खुए उखाड़े। हाँ? ये न कह दिया खा करे ठऊ का, अबहिन से इनका जीव निखरा जात बा। कहूँ अपना कमाई कमाई दिए के रहे, तब तो ये सब जने हमरे बिटिया के पूछबो न करी। अरे तो माई जनते ना है, जैसे माई वैसे पूत, जैसे भौजी वौजी है वैसन तो बेटउआ रहे। माई तो उखाड़ के बांध दे, हम बसब लदाए दे, बस हम लइके चली जाबे। हाँ बहिनी, उखरुआई देब, लेहे जायो। आ माई हमरे खिया अलुइयो नाई ना, एक बोरा अलुइयो दई देहे। तोरे दामाद जी का पठाई दिए बका दिन, इहे उठाई ले जइहें। ठीक बा बहिनी, पठाई दिहो, लेहे जइहें। आ हे माई, एक आध बोरिया केरइयो दई देहे, मसूरिया बोए होए ना तो मसूरियो दई देहे। आ माई रे, हमरे खिया सरसा वरसा हुआ ती नाई ज्यादा, तो एक आध बोरिया सरसइयो दई दिहो। हाँ, हाँ बुआ, टाली वाली ले आवा, कुल लदा ले जा, हमरे सब बैठ के बालू बुकाउब। देखत है माई, इनका कलुटो झूठे जीव निकरा जात बा। अरे बहिनी, वकै बात ही ना मान, वका दिएक बा कि हमें दिएक बाटे। तू जवन जवन तुहे लइ जाए के होए, तवन तवन बतायू, हम कुल दइ दिया बाई। चल अब माई से चुगली करब। माई रे, मेथिया बोए है कि नाई? बोए है बहिनी, मेथी बोए है, गोजई बोए रहन, सौंफ बोआए देहे रहन, मंगरैल बोआए देहे रहन, लहसुन बोए रहन, प्याज बोए रहन, कुल बोए है। अच्छा त माई, कुल थोरे थोर हमका पन्नी में बांध के दई देहे। ये सैती अब आमे आमे के सीजन आवत बा ना, त अचार वचार बनावे में काम आए। ठीक बा बहिनी, चला अब्बे कुल बांध ही दिया बा, लेहे जाए। हे बहिनी, ई कहत हई ना कि बिहान जब जाए लागियो, त पियाजी के बियरन बोए हई और मिर्चा के बियरन लेहे जाए, लगाए दियो अपने खिया खेतवा में। का कहे माई, बियरन वरन हम ना लइके जाबे, हम मेहनत वहनत ना कइ पउबे जानियो। भौजी कह दिहु प्याज बैठाई दइहें और जब होई जाए तब हम लइके जाबे यहीं से बोरिया में भर के। हाँ? चली वही घामे में बिया गाड़ी, फिर ओका सींची, फिर निराई, तीसरे चौथे दिन ओका सींची, तब कहूँ होए। एसे बढ़िया बाटे यहीं होई जाए, यहीं से लइके चली जाबे, जानियो। आ हे बहिनी, गंजी धरी बाटे थोरी का, गंजी ले ली, मूंगफली बोए रहन, मूंगफली बाटे, लेहे जायु। ए बूढ़ी, कटहरवा त भुलाइ गइउ, कटहरवा फरा बा। हाँ बहिनी, कटहरवा तुराइ लेहे काठू कलुआ से। ऐसे ही बड़ा बढ़िया बढ़िया कटहर भा बाटे सब्जी लायक। या कटहरे में का होए माई, चार पाँच कटहर तुराए, तवने लइ जाए 5-6 दिन खाई बने बने। ठीक बा बहिनी, तुराइ लिहु, कटहर तुराइ लिहु, भुट्टा तैयार बाटे, भुट्टा तुराइ लिहु। बूढ़ी हो, जेतना सामान तू गिनाइ दिहु ना, ओतना बस में माबे न करे। एक काम करा ना, एक आध ठो ट्रकिया बुक कइ दिया बुआ की ताई, और एक लदाइ दिहु, फिर लइके चली जाई ढिकचिक ढिकचिक। देखत है माई, देखत है, देखत है केस बोली बोलत बा कलुआ। अरे, ई करेठवा अपने महतरिया से कम थोड़ा बाटे, ये अपने महतरिया से 10 कदम आगे बाटे। देखा कैसे बोली बोलत है। ऐसे इनका, इनके माई कमाही दिया था अपने बिटियावा का, हैं? माई, हे माई, हमका पुटकी पुटका नैहरे से लइ जाम नीक नाय लागत। अरे बोरिया बोरम लइके जाए, त कम से कम जौनी कहीं लइके जाए देखाए त कि नैहरे से पाए हैं। ना माई ना। हाँ, त लायो ना जाए के बा हियाँ से। का कहा करेठऊ, का कहा? तुहका ना लइ जाए कहत बा केहू। बस अब लदुआई दिया, अपन लइके जइहें। हाँ, त के लदुआवे जाए? हम ना जाब लदुआवे, हाँ, फलाने जइहें ना। एकरे चक्कर में ना रहियो माई बिटिया। ये बुआ जवन हमार हई ना, जब आवत हिन, तब खाली लुटइन के चक्कर में रहत हिन। का पावे ढोए लइ जाए, का पावे का उठाए लइ जाए। इनके बस चले न भैया, त हमार घरा दुआरवा उठाए लइ जाए। अच्छा चल कलुआ हाली हाली, बहुत मेहररुअन खानन के बतकहिया आवत है। हो जब आवई बुआ मेरी, हो जब आवई बुआ मेरी कि मम्मी का दिल धड़के, कि मम्मी का दिल धड़के जिंदा मेरी ए। नहीं आवई लइके मिठाई, कभो लावई न कउनो मिठाई, कभो लावई न कउनो मिठाई, हो कभो लावई न कउनो मिठाई, ओ लई जाए बोरा भर के, ओ लई जाए बोरा भर के जिंदा मेरी ए। हो जब आवई बुआ मेरी, हो जब आवई बुआ मेरी कि मम्मी का दिल धड़के, कि मम्मी का दिल धड़के जिंदा मेरी ए। हो एक साड़ी मा ना मानै, एक साड़ी मा ना मानै कि इनका तीन तीन चाही, कि साड़ी तीन तीन चाही फिर रुपया। जेठऊ बहुत तोहरे गौनई आवत हुआ तो बताई अब्बे तुहे हम। हैं? बहुत हमरे बिटिया लगाए लगाए गौनई गावत है। चल हाली हाली। अब एकरा माई दादा के रह जाए, जे एकई रह जाए, तब तो इन्हन हमका पूछबई न करिहैं। अरे चुपी मारे रहा बहिनी, चाहे पूछिहैं, चाहे नौ जना पूछिहैं कौनो। हाँ, LIC कराए है ना, LIC कुल तुराए के कुल तोहरे खाता में जमा कराए देब। अउबे न किहू इन्हन खिया। हाँ, अपना ले लिहू पैसा बाई परी। हाँ, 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 LIC तुरावत है बूढ़ा। दिया LIC बुआ का, चल थई बताई थी अब मम्मी से। आहि रे मोरी मैया, ई करेठवा के सामने हम काव कहि दिहन। ई तो तुरंत अपने महतारी सब चुंगली कर। अरे नाही कल्लू भैया, मजाक करत रहन। हे कल्लू भैया, अपने माई से बताया ना भैया, तुमका 10 रुपया दिए बाय। नाही, रहे दिया बूढ़ी, हम बताउब। हम 10 रुपया हमें ना चाहिए, 10 रुपया में का मिला था आजकल? अच्छा 20 ले ले, 20। 20-20 रुपया में हम ना मानब बुआ, हाँ, 20 रुपया तू ही ले लिया। अच्छा कलुआ, तो बताए ना, हम 50 रुपया तहिका दिए बाय। 50-50 में काम ना चले बुआ, तिनची और बढ़ावा। अरे करेठऊ, 100 रुपया ले लिहा बस, अब मुँह ना खोले अपने माई के आगे। ठीक बा बूढ़ी, तब ला दिया 100 नंबरी। अरे वही बेगिया में धरे है जौन मुड़वा धरे यहाँ, घरा चला तब तो दी। यह देखा, इनका मोटका का, इनका कौनो काम धंधा नाहीं करे के बा, टांग पसार के सोवत ही है। मोटकी, हे मोटकी। अरे अम्मा, गोड़ धरी आई गयू। उठा मोटका, खटियावा छोड़ा, गोड़ पिरात बा, बैठी। नमस्ते भौजी। अरे बिट्टी, तू आई है? और कहा अम्मा, मामा के शादी वादी खूब बढ़िया से पार होई गए? हाँ, पार होई गए सब बढ़िया से। हे अम्मा, काव काव देहे यहाँ बिटियावा का? बहुत देहे यहाँ मामा। हमरे घरा खान कंजूसी नाई किहे हैं, जौन हमका वैसे हे तिनची तिनची दई के विदा कई दिहा। हाँ, तिनची पाए हो बहिनी, समय के हिसाब से जितना सबके दई जात रहा, उतना तो तुहूँ के मिला बाटे। हाँ, बहुत दई दिहे यहाँ कि का जनी काव दई दिहे यहाँ। काहे नाई बहिनी, नई गाड़ी कसाई दिया रहा, सीकड़ दिया गा रहा, अंगूठी दिया गा रहा, घड़ी दिया गा रहा। बाकी अगर हम बाई सीजन, ब्या डब्बा कसा, अलमारी, फ्रिज, कूलर, ई सब आपन नाते बात सब दई देहे रहे। और काव लई जवइया रही, और केतना लियबो? मामा अपने बिटिया के AC देहे हैं, और जवन बड़क के कूलर देहे हैं ना कि पूरा गउँवा हवा खाए। और तू जवन कूलर देहे हुआ बहिन टूट गवा। हे बहिनी, जितना हमरे जुआर जांगर रहा, उतना हमरे सब दिहन। अब तोका बड़ा बड़ा खरीदे के हो, तो अपने पैसा खरीद लिहो। हे नहीं तो। हे आई तो गई न अम्मा। तब अम्मा पैसवा पूर होइगा, कम तो नाई पड़ गवा, हाँ? कैसे पैसा रे मोटकी? अरे जीजी, तुहू का जनी का, औते भर में एकदम तुरंत शुरू होई गई। कुछ खाए पिए दिया, दिमागवा ठंडा होए दिया। हाँ, ई ना कि बिटिया आए बा हमार, त लाई कुछ दाना पानी करावे। खड़ी है वो भाषण दिए। अरे त अम्मा, घर में नाश्ता पानी करिए कि हियाँ दुआरवा? ऐसे हियाँ हौहार बहत बा लोग। चला बिट्टी, चला चाय बनाए है, चला चाय नाश्ता करा। जा बहिनी, जा खाना वाना खा और आराम करा। और अब चलो खेते, हर हर उखाड़ के लाग धई देबे, और कुल तोहार जौन सामान बाटे सब बांध देबे, तब बिहान बस लाद देब, लेके चली जाए। कहो हे अम्मा, ई बतावा, जब 5000 छोटकू देहे रहे तोहका, त का करे पैसवा निकाल लियो अपने खतवा मा के 10,000? कैसे पैसा रे मोटकी, कवन पैसा हम निकाले हैं? जा अम्मा, काहे झूठ बोलती है? मामा खिया गई हूँ परसों तो पैसवा निकाली ना आए है। अरे मोटका, हम तो खाली 1000 निकाले हैं, के कहत बा 10,000 हम निकाले हैं? जा अम्मा, मोबाइलिया में सोझे देखात बा, मैसेज आए बा, 10,000 निकारा बा, आ तू कहती है कि 1000 निकारे हैं। अरे हम निकारे हो, निकारे हो तो निकारे हो, का झूठ बोलती है? अब तो कहत है मोटका, हम 1000 से ज्यादा नहीं निकलवाए है, तो कैसे 10,000 निकाल उठा? दखिनाही, ए दखिनाही। का बा जीजी? ए दखिनाही, मोबाइलिया मा का मैसेजवा निखार त, निखार देखाई बूढ़ा का। ए, यह देखा अम्मा, यह परसों दोपहरे 10,000 निकारा गया है। हम तो 1000 निकारे रहे, तो कैसे 10,000 निकल गवा? का जानी कैसे निकल गया अम्मा, लेकिन ई परसों दोपहर के निकारा हुआ। ये हमा कुल 1025 रुपया बची बा। अरे बापा रे बापा, अरे मोरी मैया रे मैया, हमरे खाता में 11,500 रुपया रही, कैसे 1000 बची रे? तब 10,000 कहत तो है निकल के बूढ़ा, तब 1000 तो बचे। अरे मोरी माई हो, बैंकवा वाला लूट ली दहिजरा के पूत, हमार पैसा करे जात पैसा। तब हमार पैसा का होइगा, कहाँ चला गा, के निकाल लिहिस? ई बताओ अम्मा, केथू से निकालो पैसवा? अरे केथू से निकारब, पासबुकवा से निकारेन, और केथू से निकारब? तब अम्मा पर्चिया के भरिस? केतना लिखाए रहू पर्चिया मा, केतना निकारब? अब का जानी केतना भरा रहा, केतना नाय, वही बिट्टी से भरवाए रहन है। हाँ, समझ गए जीजी, इनहीं बिट्टी पैसा निकारे हैं, 10,000 भर देहे रहिन, वहमा से 9,000 अपना धई लिही, 1,000 बूढ़ा के दई देहे होइहैं। हाँ, सही कहे दखिना। अम्मा हो, तोहार पैसवा केहू नाय लेहे बा, तोहार बिटियवै लेहे बा, जानियो। जबनिया तंची संभार के बोली घुघुट्टा है, हमरे बिटिया के तू चोरी लगावती है, हमार बिटिया चोट्टिन हुआ, हमार पैसा हमार बिटिया लइ ले? तब अम्मा जब तू नाय लिहू पैसवा, तोहार बिटिया नाय लिहिन, तब पैसवा कहाँ चला गवा? पैसवा निकारत के जब तू ही दोनों जनी रहू, तो कि तो तू गायब करे हुआ, कि तो तोहार बिटिया गायब करे। बुआ के बुलाए के पूछ लिया मम्मी, अबे दूध का दूध का पानी का पानी होई जा। सही कहत बा कलुआ, बलावा बिट्टी पूछा ही ला। बिट्टी, ए बिट्टी! का बा, बलाई लिहे माई? भौजी इतना मस्त खाना बनाए रही, एकदम मजा आए गे खाए के। अरे बहिनी, हमरे खतवा मा से 10,000 निकल गए बा, तै निकारे है? जा माई, ई तै काव कहत है? इहे चोरी लगावे तै हमका बलाए है हियाँ का? यही मारा हम चली जात रहन अपने घरे, आवत ही नाय रहन, लेकिन जबरदस्ती बलाई हू हमार बेइज्जती करे तै। अरे नाही बिटिया, हमरे खतवा मा से 10,000 गायब बा, वही तै पूछत है। गायब बा त एकर मतलब ई त ना हुआ कि हमहिन चोराई लेहे है। जाए अम्मा, अपने बिटिया के ऊपर तोहे नाय भरोसा बा। अरे बहिनी, हम कहत है कि हमार बिटिया नाय लेहे बा, लेकिन एनहन डैनिये माने तब ना। तब अम्मा पैसवा गवा कहाँ? जब ये नाय लेहे, तू नाय लेहे, तो गवा कहाँ बतावा? हम बताई मम्मी? करे थाऊ, तू तो चुप्पे रहा। राइन मा से एकदम खपड़ी खराब किया है, और यहू खपड़ी ना खराब। हम कहत हई दादी, एक दाई बुआ पर्सिया चेक कर लिया। कोई लहटाऊ नहीं के, का करे हमार पर्सिया चेक करी है? का हम चोट्टिन हुई, हम पैसा चोराई लेबै? हे बुआ, जब चोराए ना है, काहे चिढ़ाती है? चेक कराई दिया, ये सबका संतोष होई जाए। हाँ, और का बिट्टी, जब तू चोराए ना हो तो डरात काहे हो? चेक कराई दिया। हाँ, हाँ, हना लिया, ले चेक कर लिया तोहरे सब जनी। अब यह कुल बाकी रह गवा रहा, नैहरे मा आई तो हमें चोरी लागे। लिया, देख लिया, ले रे दखिनही चेक कर। चलिन जायो, हाथ जिन लगायो हमरे बेगी का, हाँ? चोट्टिन देखात है तोहरे सब जनी का, हम पैसा चोरउबे, वो अपने माई का। अरे तो बिट्टी जब ना चोराए हो, तो काहे ना बेगिया अपन चेक कराई दिया तू, दिखाई दिया, सबका संतोष होई जाए। हाँ, ले, ले मम्मी, ले, ले बुआ का बैग चेक कर। कोई हटाओ, कहते हमार बैग दे दिया, हाँ? कर मम्मी, चेक कर। जब कहत है हम नाय लेहे है पैसा, तो का चेक करी है? अरे बिट्टी, नाय लेहे हू, तो इतना डरात काहे है? एकदम खाली देखतिन तो है। अरे जीजी, यह धरी बा गड्डिया। कहो बिट्टी, ई का बा? चोराए नाय रहे, कहाँ से निकरा? आही रे मोरी मैया रे मैया। देखियो अम्मा, देखियो अपने बिटिया का गुण। कहत रहे नाय निकारे हैं, नाय निकारे हैं। करे बहिनी, तहिका पैसवा लिए के रहत, हमसे मांग ले होती। का करे चोरी करे लागे तै? का मांगी माई, हम केहेन तू पैसवा दे देबू हमका, त भौजी ओजी तू का गरियइहैं, खनवा ना देइहैं तू का। वही के मारे हम चुप्पे से लई लिहन। हाँ, अब लई लिहू तब ना गरियउबे, अब ना तोहरे माई खनवा डाढ़ा देबे। अब काहे के पैसवा निकारे हैं, कौन तहिका काम रहा है? हरदम तो हम तुहका 1000, 2000, 1500, 3000, 5000, हरदम तो भेजत रही थी निकाल निकाल। तो काहे के चोरी से लई लेहे? अरे अम्मा, तोहरे दामाद जी का तबीयत खराब बाटे, उनका दवाई करावे के रहे, यही के मारा लिहन है। मांगी नाय पाई हमसे। या बिटिया, चोरी कई के मारी नाक कटाई दिहू हमार। तू अपने महतारी के रुपया चोराई लिहू, तोहरे हाय नाय लाग हमसे नाय बतायू, तो तू और तू का हम काव कही? अरे घाटे बढ़े हमसे मांगा तू, हम तुरंते तुहका पहुँचाई थी पैसा, सीधा सामान जवन जवन कहा तू सब भेजवाई थी, तब तू चोराई लिहू हमार पैसा। बात तो बा बहिनी, केहू के ऊपर विश्वास करे लायक नाय ना यही जमाना मा। जब बिटिये महतारी गटई काट लियती हैं, तो बहिनी और कौन रिश्ता पे कौन विश्वास करे? ए माई, गलती होई गई, माफ कर दे रे। गलती होई गई, ये से गलती की हो दोबारा ना, तो नैहरे में गोड़ा ना धराई दियब तुहका, का जान ले हो। अरे नाई माई, अब ये से गलती ना होए कब्बो। अच्छा हे माई, अलुया अलुया बांध दे, पियजिया वजिया, गंजिया वंजिया लाव धई दे बरिया में, और लदाए दे, बस अब हम यही लगे चली जाई। काव कही? पियजिया अलुया गंजिया बांध दी, कुछ ना दियब तहिका। कल हम बिया उठाओ निकर। ये सब चोट्टिन बिटिया के हमरे घरे जरूरत ही नाई ना। हाँ? अरे माई, माफ कइ दे रे, अब दोबारा से गलती ना होए, अब ना चोराउब पैसा। अरे अम्मा, माफ कइ दिया, बीमार होइहैं नंदोई, जब दरुहा सारे बियाह मनई साथे बियाह कइ दे हो तो काव करबे करे बेचारा। आई हाँ बहिनी, पहली गलती तो बूढ़े करे हैं, जब दरुहा सारे बियाह मनई घरे बियाह कइ दे हैं, तब काव करे बेचारो। ऐसे बहिनी, जब गलत मनई साथे बियाह होइ जात है ना बिटियन के, तो जिंदगी भर भोगत हिन, जिंदगी भर।